भैया, बाबू, बहिनी, ई वीडियो आप लोग पूरा देखो, कमेंट करके बताओ वीडियो कैसा लगा, और चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए, बहुत मजा आई वीडियो में। और बताओ सखी, का हुआ जात बाटे? तबीयत पानी ठीक रहत है? गोड़वा तहार पिरात रहा, जोनत रहन गोड़वा तहार उठत नहीं रहा, गोड़वा ठीक ठाक रहत है अब? अब तो ठंडी आई गा बाटे, औरो दिक्कत होई, परेशानी होई चले वाले महिया। अरे हाँ हो सखी, गोड़वा ले तो कुल परेशानी बाटे। पता नहीं कान का भगवान हमरे गोड़े में कइ दिहन बाटे कि ना चलत बनत है, ना बैठत बनत है, ना सोवत बनत है। इतना बुरा पिरा लागत है कब्बो कब्बो कि जैसे परान निकर जाई सखी। अरे काहे नहीं सखी, तोरे तीन तीन ठो पतोह बाटी, मिजती उजती नहीं गोड़वा ओड़वा, सरती ओरती नहीं, संझा सुबेरे अपन अगर जो सार दिए तो कितना बढ़िया रहे, आराम मिले तो थोड़ा बहुत तो। अरे ए बहिनी, खाली तीन तीन ठो पतोह बाटी जवन, वो देखावे खाती बाटी, खाली खाल देखावे खाती। अब्बे कौनो काम कह दो करे के ना, तो थोथना फुलाए ली है इतना बड़क तहिया। यही के नाते बच्ची, बुढ़ौती महिया अपना कौनो काम कही, कौनो करे के जवन जवन के मन में आवा है तवन तवन करत है। का कही और अब हम? सही बताई तो सखी, यही के नाते घर में तोहार कौनो इज्जत नाई बाटे। अब्बे पतोहन कहिया तू डरवाए के राखो, डांट बोल कहिया, तो तनिको भरी, तो अब्बे देखो तोहार घर में का इज्जत होत है और का सेवा पानी होत है। हमेशा तोहरे आगे पीछे लगी रही है। तनिका भर खाली डांट बोल दियो, थोड़े गरियाए बोल दियो तो, जानियो, तोहरे आगे पीछे लगी रही है। कौनो भी कमवा रही है, एकदम हाथे पे ले रही है तोहे। तोहरे कहे से पहले तोहार कमवा होई, लेकिन तू यू न बोलो, न डांटो, न कुछ कहो, न वहो, तो उन्हों कुल मूड चढ़ी बाटे एकदम से, उन्हों कुल मन बढ़ा बाटे एकदम से। ई बुझरी उड़बैती आज लाए बाटी झगड़ा लगवावे। आज हमरे परिवार में बिना झगड़ा लगवाए छोड़ी नाई, तो आज पक्का बाटे इनके कपार फोड़ दियो, हम बात इहो ध्यान रख लियो। अरे का डांटी बोली बहिनी, का डांटी बोली हम? अब्बा अगर जो हम कुछ बोले जाए थे तो हमरे ऊपर चिल्लाए के रख लिया थी। यही नाते अपन इज्जत बचावे के नाते ही हम कुछ कहे न जाए, कुछ बोले नहीं जाते हम, ना कुछ बोली न चाली। अरे ए सखी, तू घर के बड़ी गार्जियन हो, वही लोग के बूढ़ा हुआ, वही लोग तहार बूढ़ा नहीं हुए कि चिल्लाए ली है, घर से भगाए भगाए दिया करो, अगर चिल्लाए ढेर तब निकालो लाठी, चार लाठी मारे के शुरू करो, अब वही लागे पता लाग जाई। तो हुई हमरहू घरा बाटी, हमरहू घरा दू जनी बाटी, अगर जब बोल दिए हमसे केहू ऊंची आवाज में तब देखो ना हड्डी गुड्डी तोड़ दी तो लागे कहो का, लेकिन तुहसे काहे के बोलत हिन? अरे तू सुनत चली आए बाटी तब तुहसे बोलत हिन, अब्बे ना सुनो ना, थोड़े कहे जवाब दियो उल्ट के, अब्बे देखो वही लगे काहे मजाल के वे लोग बोल दिए कुछ। अरे का उड़बैता काकी, मने हमरे अम्मा कहिया आए बाटे तू भड़कावे, मने हमार परिवार इतना प्यार से रहा था, हंसी खुशी से, हाँ? और तू आए बाटे हमें सेंध लगावे, हाँ? चढ़ावत बाटे हमरे अम्मा कहिया कि आवे हमरे घर में झगड़ा कल्ला हुए। अरे ए बहिनी, तोहरे घर में हम का करे झगड़ा लगावे जाई, का करे सेंध लगावे जाई? अरे तोहरे सब मिल बांट के रहा, चाहे प्यार से रहा, कौनो मेर रहो। अरे अब बूढ़ा के गोड़ पिरात रहा तो हम बताए दिहन ये उपाय कि अपन मिजवाए जुआए लिया करो, तो और कौन गलती कइ दिहन हम? अब हमरे घर में ये नाई बोलतीन डटतीन केहू, बूढ़ा का इज्जत करत हन, यही नाते हम बताए दिहन उहे। अब तोहरे सब अगर जब बूढ़ा का इज्जत करती हो तो बूढ़ा काहे कहती है मेरा हुआ? नाई तो तू देखे आवत हो कि बूढ़ा का गोड़वा हमरे मिजित है कि नाई मिजित है। अगर तुम्हें इतना ही चिंता फिकर टेंशन होत बाटे तो बैठी बाटी उतना देर से ना चढ़ावत बजावत बाटी, झगड़ा कल्ला लगावत बाटी परिवार के बीच में, और तू ही मिज दियो तो कौन बगत होई? अरे सखी सहेली हो, साथे रही बाटी सब जने, मिज देबू तो कौन बगत होई? अरे सखी, देखत बाटू, देखत बाटू, तोहरे परिवार कहिया लीला, तोहरे पतोहन कहिया लीला, कौन मेर के बोलत ही, छोट बड़न के कौनो इज्जत तो हइन नाई बाटे, जबानी पहिया नाई रखा बाटे, जौन मन कहा तौन धड़ाक देनी बोल देत ही। ई तोहरे कुल मन बढ़ाई हुए बहिनी, तोहरे कुल मन बढ़ाई हुए। अगर शुरुआते से ना डांट बोल कर रखे होती ना, तो आज यह मेर बोलती ना। आज तक बताओ, तू हमसे यह मेर नाई बोली, और ये छटाक भर की वही आई नाई, 4 साल बियाह हुए नाई बहन के, और हमसे यह मेर के बोलत बाटी है। का रे ललकी, यही मेर बोले के चाही रे, हाँ? यही मेर बोले के चाही? दिन भर खाली खाली थरिया लइके बैठ के हुरो, और कौनो काम काज तो नहीं रहत है। घर में कितना काम काज पड़ा बाटे, ओका नहीं कही जात बाटे। लेकिन सब त्यार जब होत तब खाली खाली हुरते रहत, खाते रहत। अरे कितना खाबे? अपने अम्मा के खाए के नहीं पावत रे का? के नहीं करत घर के कमवा अम्मा? के नहीं करत बाटे? अगर जो हमरे नहीं करतन घर के कमवा, तो जवन तोरे सखी जिन तोहे भड़कावे बैठी बाटी, तोहे चढ़ावे बजावे बैठी बाटी, वो आए घर के कमवा कही जाती, हाँ? कि तू कही तू घर के कमवा? अरे पड़ोसी तो चाहते बाटे कि आपस में यहाँ सबेरे लड़ झड़ के मरी जाए और उनके धन जायदाद हम लूटी, और वह सोच के आज वह आए बाटी कि आपस में झगड़ा कल्ला हुए और देख के यहाँ मजा ली, और वह करवाए दी सु, वह चाहत रही और वह होई गए। अरे इतना चिल्लाए के ना बोलो, समझू? तोहरे चिल्लबवा से हम डराए नहीं जाबे। मने खवावत बाटी हम तोहरन कहिया, बियाह के लइके आए बाटी हम तोहरन कहिया, घरा हमरे रहत हो, तोहरे घरा हम नहीं बाटी, समझ गई बाटे? चिल्लाओ ना इतना, तहर बोली सुने खत्ती और तहर गुर्राब सुने खत्ती हम तोहर ना लइके आए बाटे, जानियो? अपन सेवा पानी करे खत्ती, अपने घर के काम करे खत्ती लइके आए बाटे, समझ जाओ एक बात तो तू अनिसा, और समझियो आज के बाद इतना चिल्लायू ना। अरे ए बूढ़ा, नौकरानी बना के नहीं लेके आए बाटियो, पतुआ आपन बना के लेके आए बाटियो, अपने बेटवा कहिए मेहरारू बना के लेके आए बाटियो, समझियो? वैसे नहीं लेके चली आए बाटियो। और दादा हमरे धन जायदाद दिए बाटे, समझियो? सीकड़ अंगूठी, मोटरसाइकिल, पैसा दिए बाटे, तब वैसे भेजे नहीं बाटे, फ्री में नहीं भेज दिए बाटे दादा हमरे। और वैसे लेके आइबो ना करती तू, समझ गयू? और इतना चिल्लाओ ना हमरे ऊपर तू, एक तो मेहरारू खातिर जो ना कहिए भड़कावे खाली खाल। अरे का बूढ़ा, तू दूसरे के बाती पहिया आए के अपने परिवार में झगड़ा करत बाटियो? मने इतना दिन से हंसी खुशी से बीतत रहा, घर कमवा का नहीं होत रहा, अगर जो घर कमवा ना होत है तो कैसे काम चलता है? और दूसरे के बाती पहिया आए कहिया पतोहन के ऊपर चिल्लात बाटियो, तू ही नीक करत बाटियो कि नहीं? तू तो चुप रहो, चुप रहो बुढ़ऊ, तो तोरे ऊपर तो हमार और देख के यहाँ देह जरत है, जान पाए बाटे, तोरे देख के तो और हमार देह जरत बाटे। तू तो खाली खाल देखी तो जब हो तब सोते रहा तो, ना कौनो काम करो ना आम, खाली खाल चढ़ गया बड़ेरी पहिया आपन कह दो छपरा सजवाइत बाटन। अरे कितना छपरा सजवावत बाटे तू? अरे का बताई बहिनी, यह मेर के बोली भाषा तोहरे घर के पतोहन कहिया। अरे हमरेन घर के पतुआ बाबू जैसे गाय है गाय। अरे अब्बा देखियो यहाँ से अगर जाब ना तो घरा पानी दाना लइके कुल पहुँच जइहे एकदम से ना, कहिए कि अम्मा गोड़वा लाओ मीज दी, अम्मा गोड़वा लाओ धोई दी, अम्मा पनिया पी लियो, खनवा लगाई बा, हाथों गोड़वा धोई लियो। अरे यार ना कहो जैसे हाथे पे कुल लेहे रहते एकदम से दादा। और एक तुम्हें देखी थे ना घर में तोहर कौनो इज्जत है ना कुछ, बोली भाषा में कौनो वैल्यू है ना कुछ। अरे थोड़ा सा क्रेडिट बनाओ, वैल्यू बनाओ अपन। देख उड़बैती, तू कर बहुत होइ गए अब। अब चुपचाप मार के अपने घरे चली जा, नहीं तो एक बात ध्यान रख ले, अब तोर कपार फोड़ देब हम, समझे? बहुत तो झगड़ा लगवाई ले। अरे हमार परिवार हो, चाहे काम करे, चाहे ना करे, चाहे इज्जत दिए, चाहे ना दिए, तोर काहे मूड़ फाटत है, तोर काहे छाती फाटत है? आए तो अपन घर के देख, हमरे घर के काहे देखत बाटे तैं? अरे का हो बाबू, अब का भरे छोटकी, का है? देखित बाटे घरा में रहना सब चिल्ल गुहार मचाए बाटिन, बहरवा कौनो रोज झगड़ा कल्ला होत बाटे। आए, कवन परेशानी बाटे सबका, ये मेर के चिल्लात बाटे सब जने? अरे बड़की जिज्जी, तुमसे का बताई हम, जौन आए बाटी उड़बैता आए, ये बुजुर्ग खाली खाए भड़कावत बाटी अम्मा कहिया, इनके बाती पहिया आए के अपने से का उल्टा सीधा सुनावत बाटी, कहती ना कौनो काम करो ना कौनो धाम, खाली खा सत्यार बैठ के हुरत हियो, खाना खात हियो और सोवत हियो और कुछ नहीं करती, बबुओ के ऊपर चिल्लाई ली है अम्मा। अरे कहो काकी, तुम्हें और कौनो काम नहीं मिलत है? तू खाली खाली यह सोचत रहत हो कि केकरे घरे चली झगड़ा लगवाई, केकरे घरे परिवारे महिया अपन झगड़ा कल्ला, अपन कलेश करवाई, यह तुम्हें काम रहत है और कौनो काम नहीं रहत है। अरे सुधर जाओ थोड़े कहिए, नहीं तो मरे के बाद ना, मरे के बाद तू नरक में रहे नहीं पैबू, नरक महिया। एका हमार बतिया ध्यान रख लियो तू, ई बहुत गलत काम है। केहू घरे जाए कहिया आदमी के चढ़ाई बढ़ाई के झगड़ा लगवाए। अरे कौनो परिवार अगर जो आपस में मिल बांट के हंसी खुशी से रहत है तो हमें तहार छाती काहे फाटे, तुम्हें दिक्कत काहे हुए? अरे तू अपने घर में देखो ना, अपन घर तो संभाल नहीं पावत हियो और चली हो दूसरे घर में तुम्हें वो बतावे। अरे ए मोटकी, हमार सखी हुए, थोड़े कहिए इज्जत से बोल और थोड़े सही से बोल, समझे? यही मेर कना बोलते हैं। अरे पतुआ हो, पतुआ के निहायत रहो, ज्यादा उड़ो ना हो भैया, नहीं पंख काट देवे, बात ध्यान रख लियो। तो इसके भले हमार गोड़ नहीं काम लायक बाटे, भले हमार गोड़ दर्द करत हम चल नहीं पाइत है, लेकिन हुरमतिया 2 मिनट में बिगाड़ दे तोहरे लोग के हम। अच्छा हे उड़बैती, चुपचाप मार के उठ जाता है, चल जा अपने घरे, नहीं तो हमार अब पारा गरम होता, मार दे कोनो चीज फेंक के, तहार मुड़ौड़ा फाट फाट जाई बुजरो, चुप मार के उड़ के चली जा यहाँ से अब तू, बहुत होई गया तहार वाली। का बताई बहिनी, तोहरे घर में हमारी है मेरी इज्जत पानी होत बाटे। हम तो बहुत सोच के आए ना कि चली अपने सखी के घरे। अब सखी के घरे आए तो बताओ, जय हुए तो जरिया के चढ़ लिया थे। हम तो कहे इज्जत पानी मिली बढ़िया से ना, लेकिन तो यही मेर के मिली, हम तो समझन नहीं रहा। अरे बुजरा, तोहे इज्जत पानी दे का बाटी, तोहे इज्जत पानी नहीं, तोहे गोबरो नहीं दिया हम। नहीं, चुपचाप मार के उठ के चली जाओ, हमार पारा गरम होत बाटे, बहुत हो गया तहार नौटंकी, चुप मार के रहे से भाग कहिया। अरे छपरा बैठा बाटे, चुप मार के बैठा रहो, नहीं माचिस के तिली लेके ना लगाई देब आग, और भाई छपरा पे जाओ भसम। अरे हमार सखी हुए, नाई गई है, काव कइ लेबो, और यही मेर के बोले ना केहू भल्ले, समझियो? रुक जाओ बुजरा, रुक जाओ, ये मेर नाई मनिहे, आज हम चाहे जलिए काटे पड़े, लेकिन तो आज हम कल्याण कइ देबन के हम, रुको तू। अरे, अरे मोरे राम हो राम, मुड़वा फोड़ डारिस बा, दादा हो दादा, मार डारिस बुढ़वा, ओहो, ए सखी बचाइ लियो दादा, मार डारिस बुढ़वा, मार। लाई लियो, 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 लियो बुजराऊ, यही बिना तरसी रही तू, पाई गई बाटे ना, केहू घरे जाबू नाई तू, केहू घरे झगड़ा कल्ला लगवावे नाई जाबू तू। तो भैया बाबू बहिनी, अगर जो आपन लोग के घरे केहू आवे और झगड़ा कल्ला लगवावे, आपके परिवार के बारे में बुराई बतुआत है, तो वका अपने घर से तुरंत भगा दिया जाए, वो आपके घर के भलाई नहीं चाहत है, एका ध्यान रखा जाए। तो भैया बाबू बहिनी, ई वीडियो आप लोग पूरा देखा गए हुई, तो कमेंट करके बताओ जब वीडियो कैसा लगा, चैनल के सब्सक्राइब करे ना भूला जाए और लाइक कमेंट जरूर करे जाए। तो आज के लिए बस इतना ही, मिलते हैं एक अगली वीडियो में। जय हिंद, जय भारत।